अरे हमार दादा, अइसन लागत बाटे जैसे गोड़वा के पकड़ लिहे है पकड़। बहिनी नुहुरे नुहुरे वहीं लकड़ी काटे हयानी। अब देखा ढुआई ढुआई ही मुड़वा पै की लाए हयानी। नाई कहिन ई घरा वाले हमरे कि चल के तनी भर ढोवाई लाई, ढोवाई। अब केका कही बहिनी ढोवे का? भौजाई लोगन का कह नहीं सकी थे, उनके लोगन के गोड़ में त मेहावरी लागी है। भले 10-12 साल होइ गा बियाहे का, लेकिन घर से बाहर कदम नाई निकारे हई, निकारबो किहे हई त छटके खरती, खाली काम खरती नाई निकारे हई। मेहमान के त कह नाई सकित है, मतलब कि ललका मोटका भौजी के, और त और दखिनहा भौजी के, केहू के नाई कह सकित, मेहमान हुए। अगर कहबै ना त शर्मिंदगी होई बहिनी। भाई लोग त बम्बई है हमरे, इहे माई दादा हैं, उन्हों लोग बूढ़ पुरनिया, उन्हों लोगन के नाई परेशान कर सकित। काकी काका त गए हैं रिश्तेदारी में। का बताई ददई, खाली खाली हमहू हमार बहिन परेशान होइत है घर खरतिया घरे। कहत नाई है बिटिया ना रहे त घर उजड़ी जाए। हाँ, जौनी मेर का करतूत हमरे भौजाई लोगन का है, ई कहावत सचौ होई जाई। अगर हमरे दुनो बहिनिया ना रही ना त ई घरा बिलाई जाई, बिलाई। या त इन्हरे बेच बिकिन के कहूँ भाग वाग जइहैं, या त कंगाल कई दिहैं माई दादा भाई हमरे। ए दीदी, दीदी रे का है रे दीदी? अरे दीदी, अनर्थ होई गा रे दीदी, अनर्थ होई गा। हाँ माई, अनर्थ तो होई गा बाटे। अइसन लागत है कि हमार गोड़वा सुन्न होई गा है रे। सुन चमेलिया, ले आउते सकुनवा के तेलवा, ले आउते मालिश कई देते हमरे गोड़वा में। कहाँ है ये? हे आ, ये हरियन हम है, ने हरियानी। अरे हमार दीदी, त नाई जाने। अरे हमार नानी, बतइबू तब त जानब, का हम जाने के चाही। हे हमार दीदी, दखिनहा भौजी घरा छोड़ के जात ही रे दीदी, घरा छोड़ के जात ही। कहत ही, यहाँ घर के मनई हमरा साथे इंसाफ नाई किहिन, यही के नाते आज हम चली जाबई घर दुआर छोड़ी के। का बात करत है रे? अरे सोच समझ के बोला नानी, सोच समझ के बोला। काहे भौजाई घरा छोड़ के भागी हैं? भौजाई घरा छोड़ के भागी हैं, तुम्हें नहीं मालूम? तुही तो बचाए रही कुआं पै की भौजी के। ए हमार दीदी, वह चंपा कलिया कुल किया आई, ओका तो भौजाई कहत ही हमें शर्म लागत बाटे। वही के नाते आज दखिनहा भौजी जात ही, नाई त इनके लोगन का पलान रहा 15 से 20 दिन रुके के। चली गई तब। बड़की अम्मा त कहती रही, अबहीं नहीं गई हैं। चल रे दीदी, चल मोटरसाइकिलिया ले ले, हमरे रोक सकित बाटे अबहीं ना। चल, चल, जल्दी चल। लेकिन दीदी, तोर गोड़वा? का हमारे गोड़वा? ठीक बाटे हमारे गोड़वा, जानियो। यहाँ देखती नाई है, दखिनहा भौजी जात ही रिसियाई का, मने रोकब जरूरी है कि हमारे गोड़वा जरूरी है? तही तो कहते रहे सूजिया है गोड़वा, गोड़वा में सूजन होई गा है, चल नहीं पावत है। चल भौजाई का रोके के बाद हम दवाई लई लेबै, ठीक आई जाई गोड़वा। लेकिन अबहिन गोड़वा का नाई ख्याल करे के है, अबहिन भौजाई का फिकर करे के बाटे। जल्दी चल रे, काहे त बकवास करत है? ए दीदी, दीदी रे, आराम से चल, आराम से मोटरसाइकिलिया लई ले। ए दीदी, रुक जा, हमहू आइत बाटे। हाँ, दिल तोड़ा तो क्यों तोड़ा, इतना तो बता देती, कोई बहाना कर लेती, कोई तो वजह देती। जब याद तुम्हें मैं आऊंगी, रातों को बहुत घबराओगी। क्या चीज गवा दी है तुमने, ये सोच के सो ना पाओगी। हाँ, क्या चीज गवा दी है तुमने, ये सोच के सो ना पाओगी। बहनी लोग, भैया लोग, अपने जीजी के हम अपने मर्दे से बड़का प्यार किहा रहन। मर्दा हमार दिला तोड़िस, चला कौनो बात ही नाई, हमार जीजी रही सहारा दिए के, लेकिन ई मेर का हमार जीजी सहारा देती कि आज हम मर जाई, हमरे जीजी खाक ही नाई फर्क परत, खाक। अइसन मेर का होई गा हमार जिंदगी, मतलब हमार जिंदगी झंड है तब हमें घमंड है। ए दखिनहा, तुमसे ना कबो केउ प्यार किहे रहा, आ ना केउ कबो करी। उहे तोहार बेटवा एक ठो है, आ तू है, आपस का तोहरा ही लोग है, रिश्तेदार, रिलेटिव, आहे चाहे वाले। लेकिन ई जौन हमार जीजी है, ललका जीजी, बड़की जीजी, हमार बूढ़ा बुढ़ऊ मरद ये हुए, सबे खाली नाम का हइन प्यार करे वाले, नाम का हइन जाने माने वाले। यानी के पचन ना पावे तो हमार खून चूस लिए, प्यार करिहैं, खाक प्यार करिहैं हमसे। अपनन से नीक त गैरवा रहत है बहिनी, कम से कम एतना पीड़ा तब नाई दियत है। आपन ही जवनी रहत है ना, यानी के लोगन ई सोचत है कि एकर पीड़ा थोड़ी ना होत होई, एकर दिला त पाथर का हुआ, एकर नहिया त लुआहा हुआ। मने हमें नाई पीड़ा होत है। हमार जीजी, जवन हमार जीजी है या ना, वैसे सोचत ही दादाई। दूसरे के बात पे इतना नाई हमरे गोड़वा में छाला निकरि आई तोहरे पीछे पीछे भागते भागते। रुकि जा रे दखिनाही, रुकि जा, हमरे नाते रुकि जा। के कहिस तू हमरे पीछे आवे का? के कहिस बाटे? ए जीजी, हम तो नाई कहे हयन, कवन जरूरी हमरे पिछवा पिछवा आवे का? देखावतियो, देखावतियो कि तू हमसे कितना प्यार करतियो। जीजी, तोहरे लोगन के झांसा में अब हम फंसी ना, तब कहियो। हम फंसबै नाई तोहरे लोगन का झांसा में। हमहू अभी जानि गए हन, हमरो समझ बुद्धि होइ गा है। हमहू थाह लागे कि हमें मोहात के नाई मोहात है। अरे हमार दादा, अगर हम तुम्हें मोहाते नाई तो नंगे गोड़वा ही सड़किया भगते न, इतना तेज घाम बाटे, इतना तेज सड़किया जरत है कि गोड़वा हमार जरी गा, जरी लाल होइ गा है एकदम। तू ही बतावा, दूसरे खातिर हम ऐसन करतेन? करतेन हम दूसरे खातिर? नाई करतेन ना दखिनाही, रुकी जा, तनिक रुकी जा। नाई तो अगर तोर जाही तोरी मना कहत बाटे त बुलेटवा लई आई, चल हमरे दोनों संगरिया चला जावा जा। के हुआ तुम? हाँ? के हुआ जीजी? हम तुम्हें नाई जानी थी। जाओ ये अपने बड़की जीजी के यार, जाते हो नाई, हमरा पीछे पीछे नाई आवा, हम नाई जानतन वानतन और कुछ। इतना तेज तो भागत है, इतना तेज ट्रेन काव चली। ए दखिनाही, तो हमार बात है तो सुन, I love you रे दखिनाही, I love you। दखिनाही, हम तोसे बहुत प्यार करित बाटे। अब ते हमारी बहिन समान है, बहिन का सगी बहिन हमारी लौकत है। लौकी था हुई तो नाई ना। चलो ए जीजी, चलो, मक्खन ना लगाओ, तोहरे झांसा में हम आइब नाई। अब जाओ, गोड़ ना जराओ, अपन दूबी पाई के धीरे धीरे कैसे निकली जाओ, जा चली जाओ वापिस से, हमरे पीछे पीछे आवो ना। हाँ, दिल तोड़ा तो क्यों तोड़ा, इतना तो बता देती, कोई बहाना कर लेती, कोई तो वजह देती। जब याद तुम्हें मैं आऊंगा, रातों को बहुत घबराओगी। क्या चीज गवा दी है तुमने, ये सोच के सो ना पाओगी। हमें एतबार हुआ है, कसम से तुमसे प्यार हुआ है, दिल बेकरार हुआ है, कसम से तुमसे प्यार हुआ है। देखी जौन तोर बेदर्दी वाला गाना है ना, ई जाई के अपने मर्द का सुनाए। नहीं तो ई हमें दर्द भरी गीत नाई नीक लागत है। बेदर्दी से गाना और याद आई का, बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा कि मुझको वो दोबारा ना मिला। जाओ जीजी जाओ, हम्मा खाली खाली तोहरे लोगन का देख के बेवफाई वाला गीत याद आई, बेवफाई वाला। जाना, ऐसा ना बोले रे दखिनाही, ऐसा ना बोले, ते हमरे चाँद का टुकड़ा हुआ से। रहे दो जीजी, रहे दो। चाँद का टुकड़ा मान्या का? अगर ई बनाए के होगा तो पूरा चाँद ही बनाए, टुकड़ा मान्या का जीरो। ए हमार जीजी, जा वापिस चली जा, हम नाई चाहिए हमरे वजह से तोहारी पैरवा खराब हुआ। घुघटा, जहाँ तक तू जाबू, आज वहीं तक हम तोहरे पीछे पीछे आइब। भले रहीम बेहोश हो जाई, भले तू घरे तक पहुँच जा, हम घरे तक पहुँच जाब। भले अपन कपड़ा लत्ता नाई लिहन, आ भले अपन हम मोटरसाइकिलिया नाई लेहन, बुलेटवा, तबो तोहरे पीछे पीछे हम आइब। ए भौजी, ए भौजी रुको, भौजी तोहरे अगवा हमरे आई गयन, जाए दियब नाई तुहे जानियो। तोहरे लोगन के नाते तो जिंदगी जिए में मजा आवत है भौजाई, अगर चली जाबू तो हमन के जिंदगी झंड होइ जाई। फिर से ही भौजाइयन का टाचर सहे के परी भौजी, फिर से हमन का जिंदगी हम तोहरे लोगन के वजह से तनी भर रोशनी रोशनी होइ गा, उजाला होइ गा। लेकिन अगर तोहरे लोग चली गई ना, त मौत से बदतर हमन के जिंदगिया होइ जाई। हमरे मरे खातिर तरसब ए भौजी, मरे खातिर। अब सोचा, रोए रोए तुमसे हम ई बतिया बोली थे, सोचा हमरे दिल पर का बीतत है, तू जाते ही हो। ना रो बहिनी, हम तो मेहमान ही रहन। अब मेहमान सेहमान अपने घरे नहीं जइहैं, जिंदगी भर तोहरे घरे थोड़ी ना रही हमार बहिनी। ये हमार भौजी, तोहरा ही नाते ओन्हरा, ओन्हरा खबा बनावत ही भौजी, खबा बनावत ही। नाई ते रोज हमनी का पानी फेंक फेंक ऊपरा जगइहैं। कहिहैं खाब बनाओ, बैठा बैठा खाई लिया, थरियवा ना उठा के रखती, ना लापे धोवे, त छोड़ दे भौजी। ओन्हरे हमनी का नौकर बनाए के रखती। भौजी, तोहरा ही लोगन के कारण त जिंदगी जिए में मजा आवत है। तोहरा ही लोग चली जाबू त हमन के जिंदगी अब फिर से नरक से बदतर होइ जाई। अरे त पूछ ले ललका जीजी से, ललका जीजी नाई जात ही, अब बड़की जीजी नाई जात ही। हमरे रहे ना रहे बहिनी, कुल बराबर बाटे। ए भौजी, तुहैं यकीन हो चाहे ना, हम्मै यकीन यकीन है। जैसे तू घर से गयू, वैसे बड़की जीजी तोहार चली जइहैं, तोहार ललका जीजी चली जइहैं, तोहरा तीनों जनी चली जाबू, हम्मै मालूम है। अरे ललका नी, तैं यहीं ठाड़ी काहे है? रोकते नाई रे, रोकते नाई, कस जात ही। अरे एकरे पता नाई कवन जुनूनी सवारी बाटे एकरे ऊपर, कि सधानी है, सधानी है, घरी का रास्ता सीधा दिया। देखत नाहीं हो जीजी, देखत नाहीं हो पुष्पा चमेली कस भल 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 कई करुआवत ही। जाहिर सी बात है, दखिनहिया का दिला पिघली जाई। बहुत ज्यादा नरम दिला एकर बाटे। तनिक घरी में दिला पे एकरे चोट लागत है, आ तनिक घरी में केहू के पीड़ा दिया कहीं ना अपना पिघल जाती बेचारी। गलतिया हमरो बाटे, हमरो गलतिया बाटे, हम मानित है, दखिनहिया का अपने हम ख्याल ही नाहीं रखेन। बड़ा दिन होइगा बीरेंद्र का सबक नाहीं सिखाया है नी, आ एकरी हाली चाली हम तनिका सुधारे नाहीं है। ए बहिनी, हमार रोके न रोके कौनो फायदा नाहीं है। हमार जीजी ना हमें मोहाए, हमार ललका जीजी ना हमें मोहाए, तोहरे लोगन के मोहाए हम का कइले बा बहिनी का? के तोहे नहीं मोहात है? भौजी, तोहे गलतफहमी होइगा, तोहे सब मोहात, हमार अम्मा तोहे मोहाती, हमार अम्मा, जवन की अम्मा इतना नहीं मोहाती, वो हमसे ज्यादा तोहे मोहाती। भौजी, तू काहे जात हो घर से हमरे? ए हमार भौजाई, अगर तू आज घर से नाहीं जाबू हमरे ना, त भौजी आज जवन तू कहबू तवन हम बनाई भौजी, अपने हाथा तुहे बनाए खवाइब। बहिनी, ऐसन बात नाहीं, हम जंगल चोरी नाहीं हानी, हमहू बनाए खाई सकित है। ए हमार लाला, रहिया छोड़ दे लाला, हमें जाए दियो। हमार जीजी हमें नाहीं समझती, हमार ललका जीजी हमें नाहीं समझती, हमें जाए दे बहिनी, हम लौट के नाहीं जाए सकित। नहीं, अगर तू जाबू त तोहरे पीछे पीछे तोहरे ससुरारी हमहू आई जाबे। फिर कहा ना पुष्पा चमेली पीछा करे वाली हूँ। अरे हमार दादा, ई केतना घाम है, यहाँ से ओ लामे कोसौ दूर बहिनी, तो देखात नाहीं है। ए जीजी, हमहू मालूम है, कोसौ दूर नाहीं का देखात है, तीन ही राह है, तीनों पर केउ माने देखात है नाहीं हमार जीजी, केउ। ए दखिनही, हमसे गलतिया होई गई, चल लौटी चली, बड़ा घाम है ददई, आ मनई मानो कुछ देखात है नाहीं है। ए दखिनहा, अगर लू लगी जाई ना, तो फिर जान जाई जान, उल्टी उल्टी होई। हाँ दखिनही, सही कहती हमार बड़की जीजी, तब की देख कलुआ का लू लगा रहा, घाम में खेलते रहा, केतना उल्टी ओकरे भय रहा। ए जीजी, तोहरे लोगन का लू ना लगा, ई के नाते तोहरे पचन के आगे हाथ जोड़ी था, चली जाओ, हम नाहीं जाबे बाबा। पुष्पा बहिनी, चमेली बहिनी, तोहरा पचन चली जाओ, हमार राह ना रोको। हम एक बारी ठान लिया हन, त ठान लिया हन, हम जाबे त जाबे, हम रुकब नाहीं। प्यार से बोली था, जतने प्यार से बोला, दुलारन दुलार होती जाती बाटियो। गलती होई हमसे, हम सॉरी बोलेन, हमें माफ करो। नहीं, अगर माफ करे के बाटे, कौन चीज तुम्हें चाही? हार चाही, चूड़ी चाही, का चाही, पायल चाही, साड़ी चाही, वो हम खरीद के दे सकी थे, बस शर्ते उ सोना के ना रहे। काहे कि औकात नाहीं है सोना का सामान दिए का बहिनी, औकात नाहीं है, पैसा वैसा नाहीं है हमरे लगे। या तो घरे चलो, हम तो कति चानी के पायल खरीद दिया, बस चानी के पायल। लेकिन अबहिन हमसे गलती होई गा, माफ कर दिया। चलो, चलो, तू देखे चाहते ना चंपा कली के हम कैसे सजा दिया बा? चलो, हम तेरे साथे ओका सजा दीत बाटे, चलो। नहीं जीजी, हम नहीं जाब, मारा तो छोड़ा, हम नहीं जाब। फिर थपना चले चला हमरे साथ, हाँ? नहीं तो ये पटक का मारब के बचाई नहीं, जानियो? ए बहिनी, बड़ा घाम है दादा, तोहरे लोगन के लू लग जाए अगर ई ज्यादा देर तक खड़े रहबू। चला, दखिनहा गई, बड़की जीजी गई, तोहरा लोग चला, चला घरे चला जल्दी से। हाँ भौजी, तू चला, हम आई था। चल दीदी, चल, तोरे गोड़वा में तेल लगाई का सार दी, चल। अरे हमार दादा, हमरे बहिनिया गोड़वा पिराती रहा, लेकिन भौजाई के रोके के नाते हमार बहिनी अपना गोड़वा के ध्यान ही नहीं दी सरा दादाई। चला, चला नानी, नौटंकी ना करो, गोड़वा पिरात बाटा, मरी नाई है, कारण करत बाटी माई। चल, चल, चुपाई मार के भौजाई से माफी मांग। अगर माफी नाहीं मांगी तो तुहे हम जिंदगी में अपन भौजी स्वीकार करब नाहीं। जिंदगी में अपने भैया से कह देब, लड़कन पड़कन ही रहे दे भैया यहीं, या का दे दे तलाक। जवन माई माई बड़ा माई माई करती है, नैहरा बड़ा प्यारा है, जब जिंदगी भर रहे ही नैहर में। अब अपने अतीजा भतीजा के हम यहीं रखब जाने, अतीजा भतीजा के यहीं रखबे, का ते नई लड़का पैदा करबे? तोहरी नहीं कबो बियाह हुई तो हमरे लड़कन का सगी बनबे सगी। सौतेली घतन बर्ताव करबे, जहिया तोरे लड़के हो जइहा जाने। भेदभाव करबे, ते हमरे लड़का के हित हुए बेरिए। देखतिया बहिनी, देखतिया, पकड़े हन एकदम इनका जबान हम खींच सकित बाटे, लेकिन इनका रुआब कम नाई होती है, इनका मक्करई ना कम नाई होती है मक्करऊ। अगर हम मक्कार हन, त ते डाइन है। अरे तू रड़ुए मरबू, रड़ुए मरबू तू, तोहर बियाह जब हुई ना, त हमरे गदारी पर बारी जामी जाई। हाँ, बियाह हुआ हुई नाई तोहारी, आ नाही वह चमेलिया के, यही खाली अपना माई दादा के ना टुकड़ा पे पलबू। हमसे कबा भीख मंगबू, कबा अपने भैया से, कबा अपने माई से, दादा से। बियाह हुआ है नाई होई, टेंशन लिया ना। ते हमार छोड़े आपन फिकिर करे। अगर दखिनाई भौजी से माफी नाई आज मांगियो, त आज तोहर सामत आई जाई, जानी जायो। बहुत ज्यादा हम तुहे सबर किहन, बर्दाश्त किहन, लेकिन अब हद पार किहू तू। हाँ? बहिनी, जिंदगी में हम त यह सीखे हन अपने सगी सोदरी से नीक हमरे गैरवा बाटै। हमार भौजाई हमें नाई मोहाती, हमरे भौजाई के भौजी हमें मोहाती ही। वह हमें सम्मान दियथी, मान दियथी, वह हमें दियत बाटी इज्जत। एकरे घतनी खुदे बेइज्जत ही, इज्जत का दी दूसरे। अगर हम बेइज्जत हन, त त कवन जरूरी है कि हमरे मुँहे लागत है रे बघिनिया? कवन जरूरी है? एक कुतुइनिया हम्मा छोड़ दिया, नहीं जान जाई डैनिया, जान जाई लथियरी लथियरी मारब। ते मरबे हम्मा लथियरी लथियरी? हम आज तोका दखिनाई भौजी का गोड़म गिराई के ना माफी मंगाया नी, त फिर कहे, काव कहे रही पुष्पा? हाँ, बस उहे करे अउता है तोहरे। तुहें अपने भौजैया के थोड़ी ना परवाह बाटे, दूसरे के परवाह बाटे, दूसरे के। अच्छा, इतना त कहि दिहे, तोका अपने भौजैया के परवाह बाटे? बताओ, अगर परवाह होता है, त ते इतना टार्चर करते अपने भौजैया के कि कुआं कूदे चली जाती? नाटक उ करती रही, उन्हरे तक कबूल की ही नाटक करती रही, लेकिन तही नहीं मानत है कि हमार बरवा पकड़ के घिर्रावत लइका जात है। याद ही रखे, याद ही, बदलवा हम लिया, बदला ली है या बहिनी, बदला ली है। अगर ये ई करमवा ना किया होती, त हमार दखिनैया भौजैया नाई जाती कूदे कुआं में। भौजैया। देखती बहिनी, गौना इनका हम कराइब, बियाह इनका हम कराइब, लड़का इनका हम ढुढ़ुआइब। और ये दूसरवा का भौजैया कहती ही। अइहाँ हमरा टुकड़ा पिया पली है नइहरे, ये भौजैया कहते ही। वो दूसरे का, कहिले, कहिले, बियाह शादी त हम करावे से तोर रहन। उहे मोटकी ललकी दखिनहिया तोर बियाह करई है, लेकिन जहाँ तक का हमा मालूम है, मोटकनी के एक्का भाई खाली नाहीं, कुलिन का बियाह होई गा है। देखित बाटे तोहार बियाह के कराई पदनऊ, देखित है। हम बियाह नाहीं करबै ना, तब हमार जिंदगिया कट जाई। पढ़े लिखे इतना हन कि नौकरी हम पाई जाब आराम से। ते आपन सोच, हमरे भाईवा के टुकड़ा ते पलत बाटे, नैहरे में जाके अपने भौजइयन का टुकड़ा पलत बाटे। तोरे कवन हुनर बाटे? न ते खाना बना, न बर्तन माज, घर का कमो नहीं करत है। रानी महारानी हुआ से कहूँ का? रानी महारानी हुआ से या मुकेश अंबानी का नानी हुआ? या अंबानी का नानी हुआ, यानी कि इतना रुपया बाटे, इतना रुपया बाटे कि नौकर चाकर लगा के काम करई है, काम थोड़ी ना करी है। अरे औकात में रहो, अपनी औकात में, औकात से बाहरे जाबू ना त फिर जान जाई, लतियाई जाबू। देखा, तुहें हम बहुत ज्यादा मानित जानित बाटे बहिनी पुष्पा, बहुत ज्यादा, चमेली से ज्यादा। त कहित है, तोहार बियाह इतना धूमधाम से कराइब, इतना धूमधाम से कराइब कि गाँवे के मनई वाह वाह करते रह जइहें। बस तू हम्मे छोड़ दियो, इहे लास्ट मौका है तोहार, तू हम्मे छोड़ दियो, नहीं तू रड़ुए मर जाबू। तोहार बियाह जब होई जाई ना, त हमरे गदारी बार जामी, जानी जाए। हमार बियाह हुआ चाहे ना हुआ, ऊपर वाला का मर्जी। भगवान चाहिए त आजा बियाह होई जाई, ना चाहिए त रड़ुए रहबै। ते किया हुआ सीरिया हमार भविष्य देखे वाली, ते किया हुआ? हाँ? हमार बियाह हमार माई दादा करइहें, हमार भाई करइहें, ते करइबे? ते का पैसा कमाते है? खजाना लइबे, खजाना। छोड़ दे पुष्पा, छोड़ दे। हम अपने अम्मा के मनाई लेबा, कहि देबा हमरे भाईवा से बियाहवा तोहारे होई जाए। तुहू गाछे रहती रही जे हमारे अम्मा तोहरे और हमरे भाईवा के बियाहवा के बतिया करती रहे। हमा मालूम है भीतरी भीतरी तू हमरे भाईवा के पसंद करत हो। अगर हमा छोड़ देबू, हमरे संगरिया अत्याचारी नहीं करइबू, त उ चमेलिया के नहीं तोहार बियाह करवाई देबा हम अपने भाईवा पे। अगर तोरे भाईवा पे हमार बियाह लिखा होई, त ते नाई रोक पइबा, तोर माई नाई रोक पाई। जाने, हमार बियाह होई जाई, लेकिन अगर नाई लिखा होई, त ते चाह, चाहे तोर माई चाहे, नाई होई बियाह। अच्छा, गब्बरऊ डैनिया हरजइया, तुहई का लागत है अपने भाईवा बियाह करवइबा तोहार? देखा हु थोबड़वा सिसवा में देखे हयू, सपना देखाओ, मरी जाओ, मरी तू, यह जनम में कबो अपने भाईवा से तोहार बियाह नाई होई दिया बा। ए, ते बाती के बतंगड़ी ना बनाओ, जाने? अबहिन के लिए हम भौजइया के लगा लइके जाइत बाटे, वसे माफी मांग, नहीं तो फिर भुलाई जाई तू। हम तुहे भौजाई मनबे, अपने भाई को फोन लगा के कह देबा, बड़ी मक्कार है, अपने भौजी के नहीं छोड़त ही, यहाँ आई का सोचा, सोचा भैया हम अम्मा कैसे ही छोड़ी, जिए नाई दी, जहर वहर घोर के कहिया दई दी, वही लागे हमरे के होई जा। हाँ, हम तो चाहित है ऊपर वाला उ दिना जल्दी लावा, हम तोहरे लोगनी कहे ना चूहा मार दवाई पिए, चूहा मार दवाई, वही लागे तोहरे लोग के होई का चली जाबू, मुआई उठबू मुआई। अरे माँ दादा। ए दखिनाई परेशान ना हुआ से। आज हर हाल में वन्ना माफी मांगे के पड़ी। अगर माफी नाई मांगी ना, त ते अकेला नाई, हमहू चली चलब तेरे सथवा। कवन जरूरी है ये तांडव करे का? ए नहीं तब दूसरे उसरे के मैटर में फंसे का ना कौनो अच्छी बात ही नाई हुआ ते बात। ए भौजी, तू मानो चाहे ना मानो, हम तोहरा पचन के बहिन जाए नाई देबै। जब कहि दिया एक महीना रुके का, तो एक महीना रुके के परी। वैसे भी तोहरे लोग घरा बोर नाई होती है, सालन साल वहीं रही जात बाटू, कहूँ नहीं आवे के ना जाए के, नैहरे नहीं तोहरे लोग जल्दी जाती, बनवारी भैया बतावती रहे। तोहरे लोग ना अब हमरे घरे रहबू, ज्यादा नाई दिन तो 15 दिन और रुकाऊ, भौजाई हौ। वैसे भी तोहरे लोग घरा बोर होती रही हो। अब कामे से आई हो तोहरे लोगे, सत्या तो आया बैठी नहीं हमरे घरे, अपने नंद का सुधारत हो। त भौजी, तोहरे पचन ना खुदे सोचा, खुदे, या का झटारी का सुधारी का जाके बाटा, या तू हमन कहीं मरे खातिर छोड़ के भागी जाबू। ए बहिनी, तुम्हें एक्सप्लेनेशन दिया का जरूरत ही नहीं बाटे। बहिनी हो, अगर केहू कह दिया कि चाहिए एक्सप्लेनेशन, त बहिनी वो तोहारी भौजाई हुआ। का काव दिया के चाही मटकना, काव दिया के चाही हो? या मटकना, तू अपने आप का ज्यादा लक्की ना समझो। एक बेरी दखिनहिया का अगर कुआं तक का लई जाए सकित है, तो दोबारा हम ढकेलवाई सकित बाटे। और कुआं में जे गिरा है, तो लौट के आए नहीं। हम मटकना, तुहैं ओमा कूदे के चाही, तुहैं। अगर तू ओमा कूद के मर वराई जाबू, तो वही लगता है हमनी का सुख ही सुख नैहरवा में ससुररिया मटकना। तोहरा ही नाते अनहरा दूनो शेरनी बनत ही, जवन बैठी ही बिलरिए, ललकी दखिनहिया। ए भौजी, अगर हम वादा किया हन, प्रॉमिस किया हन, तो जरूर एसे माफी मंगाइबे। तोहरे सामने गिड़गिड़ाई, अपन माथा पटकी, आ तुहसे माफी मांगी। तोहरे सपना में भतारी काटा माफी मांगब, वह यहाँ मटकी ललकी दखिनहिया से। ए हमारी नंदऊ, तू भुलाए गई, भुलाए। हमारी सात जन्म का दुश्मन एक साइड रहा, हमार तीनों भौजैया एक साइड, तो हम अपने सात जन्म का दुश्मनवनी का चुनबे, ना कि भौजैया निका। अरे हमार दादा, कौन दुश्मनई बाटा हमन से? आ? लागत बाटा तो कुछ ज्यादा बनत हू चंपा कली। हमरा काव किया रहन तो हमन का फंसायु। मटकनी तक का किया रहे, त दखिनहिया का कलूटी बोले, किलहटवा बोले, अब तो और कौवा बोले, करियठी बोले, कोयली बोले। ई दखिनहिया, दखिनहिया तोका बर्दाश्त करत होई। ओकरे दरिया फाम होतन त अबले के तोका ना हुई कुआं में धकेल दिया होतन, मर वराई जाते। ए जीजी, जीजी, काहे नहीं ऐसा कहते कि एक्सप्लेनेशन दिया है? कह दे जीजी, कह दे, समझाई दिया है। अगर ई नहीं समझाई तो हमार दखिनाई तो माफ नहीं करी कौनो कीमत पे। हाँ, तो हम चाही तो जिंदगी में ना दखिनैया माफ करे तोका मटकी। गुगटैया रे ना माफ की है, ना माफ की है आधुनिकिया का। जिंदगी भर तनरे लड़बाऊ ना तो हम बहुत गहक गच्च रहबै। अगर हम मरी वराई जाबै तब हमारे आत्मा तन्हन का लड़त देखी देखी बड़ा खुश होई, बड़ा खुश। मटकना तोहरे लोग हमरे दुश्मन से बड़ी का हायो। इंग्लिश में का कहत बाटे हुआ का? राइवल हुआ तोहरे लोग, राइवल। ससुरारी में हम खुश देखा चाहत ना नैहरे में। तोहरे पचनी कहना नजरिया काली है। जैसन सोची वैसे हुआ था, देखा यह हमार नंद हुए नंद। लेकिन तन्हन के कब्जा में होइगा हमार बार उखाड़ती है। हाँ तो बिलन के हाल इहे होत बाटे। और बना बिलन, हमरा तो सुधारे चाहती रहन, तनिक नीक बनावे चाहती रहन, लेकिन तुम्हें बिलन बने के रहा, तब बना खतरा से खियला। कौनो बाती नहीं भौजी, कौनो बाती नहीं। हम जब कह दियन माफी मांगी, त मांगी। ए दखिना भौजी, तू इतना उदासी ना हुआ। तोहारी चुप्पी हमसे देखी नहीं जाती। आ तोहारी जवानी भवा है सिकुरा बाटा ना हमार भौजी। हमा बिल्कुल ही नहीं नीक लागत है देखे में। यही के नाते आज जवन हमार भौजैया ही तुमसे माफी मांगी, अगर माफी ना मांगी से, त भौजी तोहारी चप्पल हमारी सिर। बोल दे भौजाई, बोल दियो। अगर तू आज सॉरी बोल दियो हमरे दखिनहा भौजी का, त बिहान से तोरे साथे हम बहुत अच्छा बर्ताव करब। नहीं, हमें आदत ही नहीं है तोरे अच्छे बर्ताव का। ना हम तोरे साथे अच्छा बर्ताव करी और ना ते हमरे साथे करी। अगर ते करे लगबे ना, त ओके बाद हमहू से वही उम्मीद रखबे। हम चाहित नहीं बाटे नीक बने। आ बुढ़ऊ, ई जवन पुष्पा बिटिया करत बाटी, बिहान कहिया पतोहिया ई गुस्सवा हमरे ऊपर आ उतारी बुढ़ऊ, हमरे ऊपर आ। हाँ, इतना तो मानित है, जब से ई जौन तीनों पतोहिया ही आई हैं, तब से एकर जुल्म कम भा बाटे। लेकिन एकर ई मतलब नाई है कि एन्हरे तीनों मिली चली जावे के बाद हमन के फिर झेले के पड़े। टेंशन ना लियो, अगर एन्हरे पतोहिया हई, तो एका सुधारी का जइहैं। अगर सुधरिया नाई ना, चली जइहैं तो ओकरे पीछे पीछे एन्हरे भाग का जइहैं, तो टेंशन लियो ना। एन्हरे हमन का सतावा ऐसन दिन ही नाई आई। अगर एन्हरे हमें सतावती हैं, तुम्हें सतावती हैं, हमरे बिटियन के सतावती हैं, तो लगाई के फोन गंगाराम के बिटिया का अच्छा खब गरियइबा, अब कह देबा आए के अपने बिटिया के लइके जाओ। हम राखे वाली नाई हन तोहरे बिटिया का, काहे कि दादा हमरे शरीफ सज्जन होई, अतना गारी घुआ हमरे घर में कबो भय नाई है, तोहरी बिटिया जिया खाए नाई देती हमनी का। त लइका जाओ वहीं अपने कपारी पर राखो। ए पुष्पा बिटिया, मारा, मारा भतारी काटी के, अतना गब्बरी पतवा हम गाँव अंदर ही नाई देखेनी। थोड़ी थोड़ी हुआ था पूरे गाँवे में कि इनका पतोहिया यस करत ही, उनका पतोहिया वस करत ही। दादा, लेकिन आज तक हम केहू के आगे बुराई नाई किहनी करी, तब गाँव भर जानी गई। हमहू अपने दोस्त यार मा बताई था कि हमार पतोहिया नीक है बूढ़ा। ए हमार बूढ़ा, ई जवन हमार बिटियावा करती है, पतोहिया के सथवा ही अच्छा करती है हो। बिहानी का हमें भोगे के ना पड़े, काहे कि जतना गुस्सा रहती हमरे ऊपर उतारती है, कमजोर हमें समझी का। टेंशन ना लिया, जब तक हई मटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया हई ना, तब तक अगर तुहैं खरबचा पहुँचावत ही एन्हरे, तो एन्हन कक्खा यारी नाई। मांग माफिया रे, मांग, काहे नहीं मांगत? अगर एक बेरी हम सॉरी बोल दिया बा, त ते हमें नीचा समझबे। तोका लागी हम तोरे कब्जा में आई गए, यही के नाते हम सॉरी नाई बोलब, भले हमारे बार ते पूरा उखाड़ ले। हाँ, त राम दा किरिया खा कहित बाटा सही में तोहार बार उखाड़ लिया भाई आज। तू हमें समझियो का है, हाँ? पकड़ पकड़ बोले वाली मुर्गी समझे है, मुर्गी, टिटिहरियो। तोका जवन करे खाए तवन ही करी, लेकिन अगर हम एन्हन के आगे झुकि गयन, त हम बहुत शर्मिंदा हुआ पाए। हम शर्मिंदा नाई हुआ चाहित, बिल्कुल नाही। आहा हा, हमें तो मालूम ही नाई रहा दादा। चीज बाटे। ए बहिनी पुष्पा, तोहरे नाते तो पता चला कि इनके अंदर शरम बाटे, ये शर्मिंदा होती हैं। नाहीं बाटे हमरे अंदर शरम रे घुघुटाही जुल्फाही, नाहीं बाटे हमरे अंदर शरम, लेकिन तोन्हनी के आगे झुकी अइसन ना, हमारी माई दादा कबो सिखाइन नाहीं। और पुष्पा, तोहरे पिछवाड़ा में बूती नाहीं है कि एन्हन के आगे झुकाए के हमें सुअरी बोलवाई दो सुअरी। अच्छा ठीक बाटे, सुने हयन अपने माई दादा से बचपन में कहावत, जब घिउ सोझ उंगरी से ना निकरे त टेढ़ करे के चाही उंगरिया। भौजी हौ, हमहू उहे अजमाइत है आज। का करे चाहत है तेरिया? इहे कि तू नया मेकअप का सामान ढेर कुल मंगाई, ऑर्डर किया, ऑर्डर ऑनलाइन। त आई गा हमरा चमेलिया खाथवा में बाटई। आ सुने हन ऑनलाइन पे किहे रही, इतना तू अमीर होई गा है। हाँ, उ हमार बचल पैसा रहा। अगर हमार समनवा हेरान त फिर जानी जाए, तोहरे लोगन का हम काट दिया। अपने समनवा का सेफ्टी करे चाहत हो त सुअरी बोल दियो, बोल दिया सुअरी, नाई त जानत हो हथौड़ी लइका तोहारी मेकअप जेतना है कुल खून दिया भाई। हम मेकअप दिन भर पोतती रहत है मेकअप बहिनी, कहियो ना खाना बनाई दी चूल्ही का, कहीं हमार थूथुन ढोठाई गए। ते हम मेकअप का लइका धमकी दिया चाहत है तो का लागत है हम डराई जाबे? नाई डरा। हाँ त ठीक है, पछताया ना फिर। ए चमेली, चमेली रे, कहत बाटी सुअरी नाई बोलब, खून दे, खून। और जानी पाउडरवा उडरवा बाटा बाल्टी में पनिया भर का घोर दे, ललिया तूर ऊर का फेंक दे। ए दादा, ये जेतना हमरे पसवा रहा बचल कुचल रुपया कुल हम ऑर्डर कई दिहन हम मेकअप के सामान। अब हमरे लगे रुपयवा नाई, हम मेकअप सामानवा हमार खतम होई गा है। वो खराब कई देबे त हम एकदम ठड्डू लागब। ठड्डू नाई लगबू, चुड़ैल लगबू, चुड़ैल। भौजाई करियठी करियठी कहती बाटी झौलहिया, अपना मेकअप ना पोताए त सुन्नर लगबे ना करा बहिनी, सुन्नर लगबे ना कराए। हाँ, ठीक बाटे, त चाहत है हम माफी मांगी, त मांगब माफी। ए दखिना भौजी, सॉरी, सारी गलती हमारी। दखिना भौजी माफ कई दियो, बस एक बेरी तुहू हमें मारी के पाप कई दियो। ऐसे मांगी जात बाटे माफी ऐसे? रुकी जा बताइत बाटे तो कहाँ। रगड़, रगड़ भौजाई के गोड़े में अपन मूड़ा रगड़, अब माफी मांग, नाई त फिर पपिनिया तुहे मारी डारब हम, मारी डारब, जिंदा नाई छोड़ा। हाँ? अगर हम आज माफी मांगी था तोहरे पचन से, त अपने आप का कुछ ऊंच ना समझो। काहे कि हमरे नजरिया में हमेशा नीचे रहबू भौजाई लोगे, नीचे। तोहरे लोगन के आज तक हम नाई मानन कि हमरे भाई के मेहरारू हो। अगर मानी लेबे हमरे भाई के मेहरारू हो, त हमार पसंदीदा भौजाई नाई हो। ए भौजी, अगर आज हम माफी मांगी था, त याद आई जाओ, याद तू। नाई बहिनी, हमें याद ही नाई आवे का। मजाक ही नाई भौजी, बिल्कुल नाई मजाक। याद ही रख्यो, आपन मेकअपवा बचावे के चक्कर में हम माफी मांगित है, मजबूरन। हमें माफ कइ दे भौजी, तोहरे गोड़े लागित, हमें माफ कइ दे। आज के बाद तोहरे तीनों जनी में फूट नाई डारब। अगर हम फूट डारेन, त तोहार जूता हमार सिर, माने कि तोहार चप्पल हमार सिर। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। हाँ जीजी, उहाँ पुष्पा बहिनी के पीछे पीछे। याद रखो हमेशा भौजी, अगर तू प्यार से रहबू, त हमहू प्यार से रहबै, लेकिन अगर तू प्यार से नाई रहबू, त हमन का पागल कुकुर काटे है? तोहरे संगरिया हमेशा पागल घतन प्यार करब, हमार माई दादा नाई हुए, पतोहिया प्यारी पतोहिया ला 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 कह के बोलाई है। कायदा में रहबू, त फायदा में रहबू, ए रूपमती का बिटिया। ये जीजी, बड़ा ठंड पनिया है, ये मना कहत बाटे ना, तोहरे साथे साथे हमहू नहाई लिए ही। जीजी हव, नहाई ली का? नहाए के हुआ त जातू ना तू अंगना में नहा, भर लियो बाल्टी पानी, आ लइके जाओ अंगना में नहाई लियो। जानत बाटे हम बैठ गए हन पहिले त हम नहाब कि तुहे नहाई दिया बा। ये हमार जीजी ही मनाई हा, कैसे तू ही नहाबू? जीजी, आ चलती नहीं अंगना में नहाई ले, पनिया हम भर के धई दिया बा। नाही बहिनी, नाही, रहे दे, ऐसान ही ना करो, ऐसान कह देबू आज का बिहान का ताना मरबू। अरे दादा, हम अपने जीजी खरती ही किहे रहन, अरे दादा, हम अपने बड़की जीजी खरती ही किहे रहन, जीजी खरती हम पानी ढोए ढोए लइके गए रहन। बादी में ना बारी कुल मनाइन सकाबू, आ सुनाइबू बात के बतंगड़ बनाइबू, ऐसे बढ़िया हम ही ना नहाई ली। वैसे भी गर्मी लागत है, कहाँ कही कि हम अबहिन कपड़ा चेंज करबै, ऐसा पहिने पहिने कपड़वा नहाई लेब, नहाए बदला बदलम नाई। ए हमार जीजी, ढेर होशियारी ना बनाओ, ज्यादा होशियारी मनई ना हमेशा गड्ढा में गिरत है। जखाम जे होई जाई ऐसा पहिने रहबू कपड़वा, त फिर हमन के परेशानी करबू। आ कौन जरूरी है दोबारा तुहे नहाए के? अबहिन सुबेरे नहाई है, फिर से तू नहात बाटे। जीजी हव, बार बार नाई नहाए के चाही, भला गर्मी बाटे। अच्छा, त अब तू हमें बतैबू बार बार नाई नहाए के चाही, त अपने भतारे से कह नाई देती रुपया भेजई, एसी लगवाई लिया जावा जाए, अपने घरे जाए जाए, रहा जावा जाए ठंडे ठंडे हवा में। हाँ? एक तो नंदव घरे कूलर बाटे, तो अंदर दूनो छकाए रहत ही। एक ठो कूलर बाटे, कैसे कही कि बुढ़िया का कि हट जा चाची, हमरे बैठी जाई। जब रहित बाटे में तो बैठी थी, गर्मी बड़ा होत है। ए हमारे ललकना, चलो घरे चला जावा जाए, एनरे नाई सुधरिया बहिनी। ए जीजी, हमार भतार त पैसा दिए से रहे ये सीख है, आ जहाँ तक के घरे जाए के बात बाटे, दखिनहिया जाती रही, ओका जाए दिए के रहा, फिर हमन के पीछे पीछे निकल दिए के रहा दखिनहिया के बहाने। काहे कि जब एन्हन का सुधारे लगबू ना, त हमन का जवन बाटे तनी के भारी इज्जत उज्जत कुल माटी मिल जाई। हर जगह ही हमन का इज्जत माटी मिल गन रे दूनन के कारण, यहू मिली जाई हमार जीजी। चली चली, कंजूसी ना ढेरे बने। गिरधारी भैया हम सुने हन इतना रुपया कमात है, इतना रुपया कमात है ना, कोछिया कोछिया रख लेती बाटू खाली खाली। तू कहत होबू जीजी के बताई दे, बता जीजी उधारे मांगे लगी है तोहरे पैसा के ना, हम नाई देखित बाटा वह नजरी से। हाँ, नहीं तब हमें नाई चाहिए तोहर रुपया, तोहर पैसा, खजाना अपन अपने लगे रखा हो। उधार मंगबा, हमार मर्द नाई कमात है का? झूठ नाई बोली थे हमार जीजी, झूठ नाई बोली थे। मर्द हमार 1.5 रुपया कमात है, तू सुने होबू केहू से, गाँव गड़ी सब बम्बइये रहत बाटे। लेकिन हमार जीजी, अगर हमार मर्दा 1.5 रुपया कमात है, त आधा पैसा हमहू के देक चाही कि नाई देक चाही? लेकिन आज 2 महीना से खर्चे के रुपया नाई दिया बाटे, पता नाई का हुआ था। यहाँ घरा वालन के आखिर दिमागवा में का घोरा, हमार जीजी, गू त नाई घोरा बाटे। जय मिले बहरवा जात हैं, तय मिले कौना ना कौना कांड कई के घरा आवत हैं। अब पता नाई है का करबे हैं। अरे तू हयो, खाली खाली सुबह बात बोलत हो, कौन जरूरी कुल कहे के? जौन बतिया सचा नाई हुआ के चाही, ऐसन सोच लियो ना, बतिया सचे होई जाई। कौन फायदा है कुल सोचे का? दखिनाही अबिन भोगत ही, ओका देखत हो कि नाई, कतनी दुखी रहत बाटी। लेकिन हमार जीजी उ जन चंपा कलिया, उ हमें सराप देती रही, कहती तोर मर्दा यस करी, तोर मर्दा वस करी। जीजी अब तू ही बतावा, हमार मर्दा कैसे करी, हम का जानी कैसे करी? हाँ, जब हमारे समनवा हमार मर्दा रही, हम देखब, तब जानब का करत है, का नहीं। अब जब बहरवा है पैसा कमाए खातिर, त हम का जानी? अरे हम बहरे गा है पैसा कमाए खातिर, बिटिया मेहरारू खातिर, त बिटिया मेहरारू पैसा नहीं देते बाटे। अगर हमरे हाथे लगी गए, त फिर वन्हा हम छोड़ा भी नहीं, कूट दिया भाई कूट। इतना मारब, इतना मारब ना कि जवन मन का हेकड़ी है कुल डरियाई जाई बहरे। तोका लागत है बुढ़िया मारे देई? कनहु कूट देबा जीजी। बुढ़ंडा का देहिम खाली सूखी हड्डी बचा बाटे। झुराई गई झुराई, लेकिन बिटिया वाली बेटवा वाली करत ही, वह बिगाड़े है लड़कन के, वह बिगाड़े है। नहीं तो लड़कवा इतना बिगाड़ा ना होते। बिटिया चुपाई मार के ससुरारी में करती खाती, पतोहिया अपने ससुरारी में। अब बेटवा कमा कमाई रुपया देते, लेकिन कुलिन का मूड़क चढ़ा चढ़ा बैठाए है। जिम्मेदारी पतोहियन का होई गा, सबका सुधारब, नंदी नंदक सुधारब, मर्दक सुधारब, सब का। यहाँ मनई अपने लड़कन परिकन का नाई जिम्मेदारी उठाए पावत जल्दी, दूसरे के लड़कन परिकन के जिम्मेदारी उठाए के बैठो दादा। ए भौजाई, हे, ई नीक नाई करत हियो। हाँ, मानी था तोहरे पचनिया के यहाँ दादागिरी करत हियो, लेकिन दादागिरी करे के ठू हद होत बाटई। तोहरे लोग याद तकाई दे वत, अब हम नाई बर्दाश्त करब, नाई सबर करब। तुहे हम काहे बर्दाश्त करी, कौना नाते करी बर्दाश्त? हाँ? ए चाँद कौनी मर से डरियानी, का बहिनी कुछ चाही वाही, का करे के यहाँ आए बाटियो? हाँ? अरे इतना तू कूट जात हो, लेकिन तोहार अकल ही नाई ठिकाने पे आवत बाटे। अब का चाही? का चाही का? तोहरे पचन हम मराए हमरे नंद के हाथ है। चला हम कुछ नाई बोलन, सॉरिया बोलन दखिनहा भौजी से, लेकिन अब देखा तोहरे लोग ये तो करत ही हो। ई तोहरे पचन काव करे चाहत हो? आई का हमरे ससुरारी बिना हमन के इजाजत से तोहरे पचन काव से काव करत ही? लिया, अभी ना हम खाती इजाजत लिए के परी। बम्बई हुआ, बम्बई पनिया त बिकत है। मोलऊ आवत बाटा, मोलऊ खरीदे के परत बाटा पनिया, नल से थोड़ी ना निकरत बाटा। ये बड़ी आई है, तू से इजाजत का पनिया या चलाई थी भरी थे बाल्टिया, एक ना तो तू से इजाजत लिए के चाही। कही था कायदे में रहबू तो फायदे में रहबू। बाल्टी के बात हम नाई करी था, जौन लटवा रखे है, वमा पानी पीत बाटई। अगर ई लटवा से तू नहाबू, सोचा हम पानी पीबे दोबारा वम्मा, हमार लोटा खराब कर देबू। हमें अपने लटवा से तुहे नहाए नाई देबे। अगर हमरे लटवा से नहाए भौजी, तो फिर तोहार झोटा हम उखाड़ लेबे, जानी जायो, भुलाबे नाई हम तू कतनी मक्कारी ही। मक्कार, वो हम करे ललकनी, भांग वांग पी के आई है का? भांग पी के आई है, आकती बाटई। देखत ये का से का बोलती बाटी, हमार नानी बने आई है। जौन हमरे बुढ़िया के समनवा, हमरे नंदिया के समनवा, तू 30 मारखा बनती है भौजी, भुलायो ना, हमहू 100 मारखा हुई। हमारी नंदिया घर घर, घर घर घिर्रावत लइके आए रही तोहरे लगा तक के। तू हमरे ओर से एको बेरी बोली नहीं, बस तोहरे नकुना पे गुस्सा चढ़ा रहा। ए हमार भौजी, गुस्सा तोहार अपने जगही पे, हम नंद होई, हम अपने जगही पे, हमार नंदिया अपने जगही पे। अगर तू हमरे ओर से नहीं बोलबू तो अम्मा से हम कह देबे, अम्मा तुहें 100 गारी से कम नाई दी, जान जायू। हाँ, हमेशा अम्मा हमार बात सुनत बाटी, तोहार नहीं हलवैया का बिटिया ऊ। अच्छा, हलवैया का बिटिया ऊ? का कहे रे हलवैया का बिटिया ऊ? देखा, नंद हो, नंद घतनी रहो, नहीं तो एक झापड़ मारा बुही लगे गनगन, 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 गनगन ही नचबू। जानी, लड़का परिका संभाल नहीं पावत ही, यहीं बाँच आए। हाँ, हम ना अपन लड़िका संभारी त तू संभारत हियो? ए भौजी, हमरे छह लड़िका हिन, लेकिन छवो के ना हम अपने लड़िकवन का इतना प्यार करी था, इतना प्यार करी था कि अगर वनन से पूछबू त कहिहैं मम्मी बहुत नीक ही। नहीं मामी, मम्मी बहुत बुरी है। ए मामी, हम चार रोटी कहन, हम्मा खवाए जा थकाती। दहिजरू पूत, तोह खाती हम चाय बनावे जाबे, अब चाय भूखे मरब। नहीं, हम तोह खाती कुछ बनाइब। ए मामी, हम्मा चार रोटी खाए का। देख ले, देख, तोर लड़िका तोका बुरा बोलत है। अब का तोका सबूत चाही कि त बुरी है? का चाही? जब अपने लड़िका के हित नाहीं है, त हमार हित का खाक हुआ बे? ए जीजी, बोला त, हमार हित का खाक हुआ या? मन बड़वा गब्बरवा हर जाइया। देखा भौजी, या त करत बाटू, हम झगड़ा कइ लेबै तुमसे। आ हम त चाहित त हमसे झगड़ा कर। अब देख गन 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 ई भन ना आई दी। इही नचबे गन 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 जाने। एक बेरी तू खाली हम्मा उरिया छुआई दे। ओके बाद तुम्हारे, तोहरे बहिन के, तोहरे माई के हम इज्जत ना बनाई दी, त फिर कहा ललका भौजी कहे कब रही। तू ललका भौजी कम मत समझे हयू। बहुत गुस्सा हमरे दखिनाही नाई हुई कि सबरी मारी का चुपाई मारी के भागे लागब घरे। अच्छा खूब पीट लिया बा, तब जाब घरे, ओके बाद घरो जाके तोहरे माई की इज्जत बनाई दे, जानियो? त हमसे लड़बे, बजवा बजबे हमसे, त हमरे भाई के मेहरारू होती, लेकिन ई ना समझे हमार भवा तोका मोहब्बत करत है, प्यार करत है, इश्क करत है। हमार भवा ना तोका दुश्मन घतन देखत है, दुश्मन घतन। आई गई घुघुट्टा हो, आई गई हो। वह हम कहत रहन, सोचत रहन हम कि तू कहाँ बाटे घुघुट्टा हो, अबहिन तक तू बहुरी नाई घुघुट्टा हो। आई के जन पीछा से हमार बरवा उखाड़त बाटिउ ना, अपने आप का तीस मार खा ढेरी ना समझाऊ। हमरा जरी सी लागे त घूम का एक थप्पड़ भिड़ाइब, जाई के अपने भतारे का गोड़े में गिरबू। हाँ, यानी का उखाड़े हमार बरवा उखरी जाई। तुम्हें का पता, हम चिकनी माटी से अपन बरवा धोई थे, चिकनी माटी से, जानी? तुम्हें का लागत है, बैट बल्ला हमें देखाई देबू, त हम चिपाई मार लेब, हमार जबान ही रुकी जाई, नाई बोली हमरे मुँह से डरी आई। हम बोलब, ऐसा बकर बकर बोलब, भगवान हमें मुँह दिया है, त हम बोलब, भौजी तोहरे नाई है, तू तरसो। नहीं तब, जब तोहरे मुँह होता है ना, त तू बोलती हो, लेकिन अब का कह सकित बाटे, भगवान तुहैं मुँह नाई दिहे हैं। तब त जच्छार होती बाटू हमरे बोले, ऐसन लागत बाटे जैसे तू देखे सधाती नाई। जितना मेर मेर के बात तू करत बाटू, उतना केउ करत नाई है। अगर ढेर बोलबू, त मार देबो, ही लागे गनगन गनगन ही नचबू, जान जायू। ए पतोहरानी, पतोहरानी, ऐसा ना बोला, तोहर भौजी हुआ, काहे ऐसा बोलत बाटू दादा? भौजी हुआ? हमें नाई मालूम रहा भौजी हुआ, अब तू ही बताइबू तब हमें मालूम चली कि अनरे हमार भौजी हुआ, सगल की भौजी हुआ। कही त बाटा बूढ़ऊ, कायदे में रहबू त फायदे में रहबू। हमार जेरा जे जरबू ना, त अब जान जाई, पकड़ के बतार झोटा, हम ही पटक दिया भाई। हाँ। हमें नाई मालूम एनरे भौजी हुआ, एनरे भौजी से ज्यादा ना हमार सौती बने चाहती, सौती, सौती नहीं है। यही आए आए हमरे कपारी पर खाली तांडव करत बाटी, भुलाई गई हैं भुलाए कि घर हमार हुए ना कि अन्हन का। और तू ही बूढ़ा टूढ़ा अन्हन के बलायु है, अगर ये अन्हन के बिहान भरे में ना घरे भेजू, त याद ही रखियो हम कुछ ऐसन करब, वसे तोहार दिला दहल जाई। अरे मटकी ललकी दखिनहिया, बाय बाय मुँह तकिहैं टुकुर टुकुर। फिर गायब गाना, टुकुर टुकुर देखती हो क्या, जुल्फे तेरी, चेहरा तेरा। ए दखिनही, दखिनही रे, ते हमरे हवाले का कहि दे। अब देख ली नचाए नचाए अच्छा खब पीटी। ए हमार जीजी, यही के नाते, यही के नाते हम तुम्हें मारे रहे ना हमार जीजी, ये हमन में झगड़ा लगावे चाहती रही। जवन सड़िया दिहे रही चाची, कहती रही तू दोनों लिए चाहते बाटू। बहुत ज्यादा ही अपने आप के हम बनती, एका लागत ही रहा ना कि एकरे बात में हम फंसी जाब, फंस। तोका का लागत है, तो हमरा बात में नहीं फंसी रहे? हमरा बात में ना फंसी होते, तो अबली कैसे लड़ते, थुथनहिया से, गोरहर की जुल्फैया से, आ जाता कुआं में कूदे। कुआं में हम कूदे गए रहे, हमरा बड़की जीजी के बतिया हमरा दिल पर लग गए रहा। बाकी तुहरे चढ़ावे हमें अपने जीजी से लड़बे, तोका लागत बाटे, हाँ? जहिया लड़ब ना, वहिया जान जाए जान कि हमार दिला कमजोर बाटे। हाँ, नहीं तो। ओए, हमें अपने जीजी पर भरोसा नहीं रही गा है। मतलब कि तू हमरा भरोसा करती रही, बस हमें डरवावे खातिर कुआं पर गए रही नहीं? हाँ? शुक्र है भगवान का कि ठीक ही बाटे, ऊपर वाले के शुक्र बाटे। अगर गिर गया होती, कूद गया होती, भुबुन उबुन फूट गया होता, ना निकल पाती वापिस, तो का होता तोहारी हाल घुघुट्टा हो, का होता कलुआ? अरे हमार दादा इतना डरवाई दी हरी घुघुटैया कि बहिनी अनाज ही ना सरकती रहा हमरे। आवाज ही पता चला कि हम डरवावे खातिर गरी कम, हम डरवावे खातिर। होई गा, दे भे तो सफाई, अब हमार बरवा छोड़ दे, छोड़ दे, नहीं तो फिर भुलाई जाबे ते हुआ से हमार भौजाई। यतना कह देबे तोर कुटाई कि पहचान में थुथुन नाई आई, जाने? ए बहिनी छोड़ दे, छोड़ दे, बड़ा गुस्सा में लागत है हमार पतोहिया। छोड़ दे बहिनी, नहीं बादी तोहरे लगन के गुस्सा हमरे ऊपर उतारी। बूढ़ा चला बूढ़ा, तुहे तो देखा भी, दूसरे के पतोहिया तोहरे लिए बड़ी नीक है, आ तोहार पतोहिया तोहरे लिए दुश्मन बाटी। तुहे तो हम ऐसन देखा भी, ऐसन देखा भी ना कि दूसर देखे लायक है ना बची ना। अरे हमारी नानी हो, आहा, हम्मै तुहार याद आवत है नानी। ई मम्मी हम्मै खाना नाई दियत ही नानी। अरे हमार बच्चा, तोहार दादी इहाँ बाटी, इहाँ बाटी तोहारी दादी। ई नगिनिया खाना नाई देती है का मंदोदरिया? एतना हमरे नाई आटती दादा कि अपने नतिया के हम खाना खवाई सकी। चाह मांगत है तोहार नतिया, चाह। जा बनावा चुल्हिया पे चाह, जा बना के लाई के दई देता। जानी बड़ी महाती बाटे अपने नतिया का। दादी भाई गुस्सा घले की। गुस्सा हमें ना लगायाओ। हाँ, हम तो आए रहन खाली बतावे कि लोटिया में हम पानी पीत बाटे, वसे नहायब ना। ऊपर से इनका लोग आया, हमें पकड़ पकड़ लसी गई। जैसे लागत बाटे इनका लोग जुआ को हुआ, जुआ की चिपिक गई आई का। जुआ का तो पता नहीं, लेकिन हम तोहारी काल हुई। आज मारी मार के तोहारी कई देबा बुरा हाल। ये हमरे बूढ़ा कई लाली। हला पतोह रानी, हला, हला, खाई ला, जल्दी से खाई ला, जानी। आखिर तू ही खातिर त समोसवा मंगाया है ने। सुने हैं ललका दखिनहा से, तुहे समोसा बड़ा नीक लागत है। और हमारू कहती रही चमेलिया, कहती रही बड़की भौजी का मोमो नीक लागत है, लेकिन यहाँ कौनो मोमो ओमो नाई बनावत है बहिनी। हाँ, जौन गोल गोल रहत बाटा मैदवा के ना, यहाँ क्यों नाई बनावत बाटा? यही के नाते समोसा ये बनावत रहे रामलाल काका, कहनी लाव लई ले, आ दई देब अपने मोटका पतोह का खाई ली हैं। ए चाची, लड़कन परिकन का दई दे, बाँट दे एक ठू। जानती नाई हो चाची, हम डाइटिंग पर बाटी, यानी अगर एतना कुल समोसा खाई लेबे ना चाची, तो हमार तनिया डबल होई जाई, डबल। यही के नाते हम ऐसा ही तो भूखे रहित बाटे, भूखे। हाँ, खीरा ककड़ी खाई ली था तो खाई ली था, नाई तो हम एतना तला भूजा सामान नाई खाते। बहुत मोटाई गा हन चाची, बहुत मोटाई गा हन। मोटकऊ, हौदऊ, भैंसियऊ, एन्हे आज एहसास बा बहिनी लोग, भैया लोग, आज एहसास बा कि हम मोटे ही तबलऊ। ये नहीं, जब से हमरे घरे आई ही बियाई के हमरे भाई पे, तब से हमरे घर का अनाज खाए डारिस पूरा, कुल उही तोनी में भर लीस। एतना खाइस, एतना खाइस कि मारी हमरे माई दादा के गरीब कई दीस, गरीब। अब देखा हमरे बुढ़िया के अगवा के शरीफ सज्जन बनती है, कहती है नाई खाबै। आ इहे समोसा हमार भैवा घरा लाए होता तो नाई कहती कि लड़िकनन का दई देता, गबर गबर कई का खाई का चाट बहौती ई मटकनी। बहिनी लोग, भैया लोग, बहुत ज्यादा जा रही है, बहुत ज्यादा। ढोंग करे तो एकरे बहुत आवत है, ढोंगही ही ढोंगही भतारी काटी। ए चाची, तोहार पतोह पता नाई का बड़बड़ात ही चाची, सुनती ही कुछ? ए बच्चा, का करे कि तोहार पतोह जानत बाटे कौनी मेरी ही हमारे बहिनी हौ। हम इहे सोची त कब कब तू हमार पतोह होती तो केतना नीक रहता है। बार बार सोचत काहे है बुढ़ंडऊ? बार बार तू सोचत काहे है? बलाए नहीं लिया तू अपने बेटवा का, बलाई लिया। हम्मा कह दिया तलाक दई दिया, अपने भैवा से हम कह दी तो बाटे मटकी तलाक दई दिया। फिर अपने बेटवा का ना यही पे बियाह कराई दिया। जानियो? सगाई बैठी जा मटका ना, सगाई बैठी जा, हमरे मर्दा का फंसाई लियो। हाँ, जब से आहन हमार सुनत सुनत कानी पकी गा बाटा, हमार पतोह होती तब नीक रहत, हमार भौजाई होती तब नीक रहत। अरे हमार लड़िका नहीं कहते कि हमार अम्मा होती तब नीक रहत। नाई कि मटकनी त और फूल का गुब्बारा होई का होते। एतना ज्यादा अपने आप ही कहीं ना गुमान में ना रखा मटकाऊ टटकाऊ, नहीं तो फिर जान जायू। हम अपने अम्मा से कहन जहाँ वहाँ ना तोहरे लोगनी कहीं ना हमरे घर में ठिकाना लागी नहीं, ना हमरे घर के रहबू, ना अपने घर के याद रखी। काहे चाची ऐसन बात बोला करत हो? जब जानत हो कि तोहार पतोह बहुत ज्यादा टेपर ही, त काहे? आ का करे घरे पतोहिया, हम तो एन्हन का नाई मनतेन कुछ, कुछ नाई मनतेन। जब तोहरे लोग ना हम्मै आपनी सास समझौ, ना हमरे नाती पोता क हम्मै दादी बोलावै दियौ, आ ना हमरे बिटियन के नंद माना, ना हमरे ससुरी, मतलब कि यानी के ससुरी जौन हमारे मर्द हैं, त उन्हें के ना इज्जत करौ, ओका दुई कवर खाना दियौ, त उहो बासी तेवासी दियौ, दुई कवर खाना दियौ, त ताना मारौ, त करे पतोहिया इनके पचन के हम का मानी जानी, का मानी जानी इनके पचन के, हम त नाई मानब जानब, हाँ नहीं त। ऐसा ना बोला चाची, कुछ हुआ त तोहार पतुआ हूँ हुआ। देखत नाई हो, देखत नाई हो चाची, कस बनरी नियन घतन घूरत बाटे, हाँ? गुर्राई के अब फिर से कुछ ना कुछ उल्टा पटांग बोली। ए चाची, आज के बाद ई बात तू बोले ना कि तू हमार पतुआ होती तब नीक रहत मोटका बहिनी। जानती नाई बाटू, केहू का अच्छा लागे चाहे ना लागे, बुरा लागे चाहे ना लागे, लेकिन तोहार पतोह हमार ना सुन के जच्छार होई जाती। जैसे लागत है इनके पिछवाड़ा में दांते काटे हैं हम। ए मटकना टटकना, तू हमार बात सुनो पहिले। तू काहे यहीं बैठी हौ? तोहारी घर दुआरी नाई बाटे, हाँ? तोरा माई का घर दुआरी नाई बाटे, चाहे अपने नैहरे जा, चाहे अपने ससुरारी जा, ते हमरे ससुररिया का करत बाटे? ते नाई जाबी ना तो हमरे चली जाबी, याद ही रखे, लिखी का लई ले चाहे। अब का भय, का भय? एतना गुस्सा मा भौंह टेढ़ कइ लिहू है। अउर देखा, अँखिया मा देखा, खून उतरिया बाटइ, खून। मुँह लाल पियर होइ गा टमाटर निहाइत। मटकनउ नहीं तय, आइ के हमरे घरे दुआरे हमहीं के नक्शा कदम बतावत ही, हमरे घरी के राह चले के सिखावत ही हम्मे। ए मटकऊ, तोहरे रहे ना रहे हमरे लिए बराबर बाटे। तोहारी कहना है जो हम जिंदगी मानी त हम कुकुरी, जाने? आ त कौनो कुतुइन से त कम बाटे, कौनो कुतुइन से कम बाटे? तू ही बताई दे चाची, कौनो कुतुइन से कम है? अबहिन हिसाब किताबी नाई लिहन, नाई बोलन, नाई डांटन कि काहे हमरे दौरन एक संगरिया यस की है, त ई अपने आप का ना गुमान में बहुत बाटी। ई भुलाए गई, भुलाए, जहिया माथा सरका। खसका पतुआ रानी, खसका। हाँ, हाँ, उहे चाची खसका, वहिया तोहारी खैर नाई जानी जाया चंपा कली। मारी मारी का तुम्हें चमन का कली बनाई देबै चंपा कली। याद ही रखेउ, बहुत ज्यादा तू जियरा हमार जारे हयू। जतना तू टेपर यू ना, वतना का टेपर होई नाई। अच्छा, ते बड़ी दूध का धोई नाई है, या देखत नाई बाटे। हर वखत हमसे बजते रहत है और कहत है हम शरीफ सज्जन होई। ए मटका भौजी, तनिक भरी ना हमरे बनवारी भैया के लगे फोन लगाई दिया, हमें दई दिया, हम बताई दी तू कौनी मेरी के हयू। आई कहीं हमरे ससुरारी में दूसरे दूसरे बेटानक टाड़ती हूँ। अरे हमारी माई, नहीं त तनिक भरी इज्जत एक परवाह करो। आ? ऐसा केहू का झूठे फुरे लगाई के ना कहिया तू खुदे फंसी जाबू, याद ही रखियो। जब दूसरे के लिए मनई गड्ढा खोदत है ना, वही गड्ढा में खुद गिरत है खुद। या तो पीछे ओकरे लिए और बड़ा गड्ढा तैयार रहत बाटे। अगर ये अपने भौजैया के तू गड्ढा में गिरावे के कोशिश करबू, तब तू खाही में गिरबू धाई से, आ लापता होइ जाबू, गुम होइ जाबू, गुम, वापिस मिलबू नहीं। हाँ, त नीके रहत बूढ़ा टूढ़ा, लापता होइ जातन, मरवराई जातन, गुम होइ जातन। ई जवन तहार पकड़ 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 बोलती रहती हो, ई बतिया त नहीं सुने के मिलता है। हाँ, मारी का माथा गरम किए रहती हर वक्त, और कहती हम बड़ी सीधी साधी भोली भाली है। का रे, ते ना अपने महतारी के इज्जत कर, ना भौजाई के इज्जत कर, त हमार इज्जत कहाँ से करबे? ए बहिनी लोग, भैया लोग, हम कुछ ज्यादा आस लगाई लीत बाटे, जानी थई विश्वास घाती करती रहती ही। हाँ? कहाँ जाते है रे दखिनाही, रुक तो, रुक ये दखिनाही, रुक। नाई जीजी, नाई रुकब। उ चंपवा हमें मरे पा मजबूर कई दिए से, लेकिन आज तक ओकर एक ठो रुआवा नाई कटे अड़के से। हम त जाइते है, वही हमारे ससुररिया हमरे काम में आई, चाहे नीक हुआ चाहे बेकार हुआ। हम जाइत बाटे जीजी, हमार रुआ कहू ना। हाँ, नहीं तो। ए चाची, ए चाची, जाइत बाटे, ठीक है? ए चंपा बहिनी, चंपा बहिनी, लइ ले आपन राजी पाटी लइ ले। अब रहा यहीं गोड़ी फैलाए। ए नहीं तो हमरे रहे तुम्हें बड़ा खलती रहा ना। हमरे साथे साथे तू ऐसन कियो है, और ऊपर से ना तुम्हें क्या बोलैया ना डटैया, जैसे लागत है आज का तू कानून होई गई हूँ, कानून। चाहे तू मनई के जान ले लियो, लेकिन ई कानून ही नाई कौनो एक्शन लियती। वैसे ये चंपा कलिया बाटी, आ एकर ससुरार बाटा। हे बहिनी, ऐसन कौनो बात नहीं हमार बच्चा। हम तो कहन तोहरे पचनी अपने हिसाब से एका सजा दियाबू, लेकिन हमें नाई मालूम रह ददई कि बात इतना आगे बढ़ जाई। ए हमार बहिनी, ना जाओ, ना जा हमार बच्चा, ला देखा समोसा लाए हैं, खाबू। ए चाची, ना कहा ददई, एका समोसा बिल्कुल ना पसंद है। समोसा का बात करबू तो फिर से ही भड़क जाई। ए जीजी, जीजी, आ तू ही की लागे, तू ही नाई चंपा कलिया के बोली हुआ, नाई डांटी हुआ, त गुस्सा लगबे करी मनई का। अब हमरा संगरिया ऐसन ऐसन खेला किया होती, आ तू कौनो एक्शन नाई लिया होती, त हमरा गुस्सा लागत, हम छोड़ के घरा भगते। वैसे चाची, रिश्तेदारे रिश्तेदारे घरे मनई कतना रुक जाई, हमरे इतने रहन ना चाची, बहुत ही है। चाची, अब जाई के बाटे, तनिक हमरे बड़की जीजी का ललका जीजी ख्याल ही रख्यो, ठीक है? ए बहिनी, दुई रोज और रुक जाती तो कितना अच्छा रहता है। यहाँ दुनिया के मनई है कि बैलाए लपटियान रहते, मेहमान ज्यादा दिन ना टीटे। आ तू चाहती जिंदगी भर हमरे यहीं रही। चाची हो, नाई सह पाइब हमरे यहाँ। ए चाची, हमार लड़िका अकेले घरे है, रोवत है, ओकर भोकार सुन के ना हमरे बड़ा दया आए। चाची, वैसा भी यहाँ तो सब अपने मनमानी करत है, तो करे, हमें नाई करे लेना देना है। इन्हें नाई कौनो लेना देना है। अरे तुमसे लेना देना रहे चाहे ना रहे, तोहारी बात हमरे मानबे। ए घुघुटा हौ, तोहारी यह घुघुट उघार उघार न मारियन, त फिर कहियो, कहियो ई चंपा कलिया काव कहे रही। हाँ, सही में हम कहबै दादा, ई चंपा कलिया बदरनवा काव कहे रही बजावा। ए, बज्जत नियो, सुना हमारी बात, हरजइया सुना, जाइत बाटे हम तोहरे घर से, लइ ले अपनी राजी पाटी, बटुअर लियो रहाउ। ए नहीं त, उ त हमरे बड़की जीजी के नाते, ललका जीजी के नाते, हमें आई गए रहा, जबरदस्ती हमार ललका जीजी लाए रही, लेकिन ई नाई जाने कि यहाँ है, आई का पता चली हमार बड़की जीजी हमसे नफरत करत ही, आ तोहरे पचनी के जवन ई खेला बाटे ना, यम्मा हम फंसबे। अगर ई कुल हमें पहिले मालूम होता है, त हम अइबे न करत। कैसे मालूम रही? भविष्यवाणी त केहू करत ही नाई है बहिनी। ए बहिनी, जवन ऊपर वाला लिख दिया होई, तब टारी नाई सकती है। ठीक बाटे ना चाची, हम चलित है, हाँ? अरे हमार हिरवा, कहाँ जात बाटिउ दादा, नाई नीक लागी हमें तनिकउ। अब पुष्पवा चमेलिया के तू बताई नाई हवन, अरे हमार करेजा झरझर कई दीहैं, आई हैं, हमार दिमाग खाई लीहैं ददई। कहिहैं भौजी काहे न रोकी, भौजी के अस, भौजी के वस। मनरा गई है लकड़िया काटे बच्चा, मनरा लकड़िया काट के आई जाए, ओके बाद तू जहाँ मना कही तहाँ जायु। पहिले वन्हन के आई जाए दे, नहीं तो वन्हरे नाराज होइ जइहैं। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, तू आखिर चाहत का हिउ? का चाहत बाटिउ? तोहर बिटिया तू नहीं समझाए पइबू? वन्हरे जाए चाहती तो जाए नहीं देतिउ, तोहरे रोके वन्हरे रुकी जइहैं? रुक, खाली खाली तू तमाशा खड़ा किए है। सही कहत ही तोहार बिटिया, तमाशा ना खड़ा करव। हम जाइत बाटे त हमें जाए दे। ललका जीजी, बड़की जीजी आराम से रहि के आयव, हमें नाई रुके के बाटे। राह बिटवा है जानती बाटे। अरे जानित है, नाई जानत त कहूँ बह बिलाई जाबा, कौन बड़ी बात होई? तोहरे लोगन का त फुर्सत होइ जाई, छुट्टी मिल जाई हमसे। अरे रुक के, हमरे सथवा आए रहन त संघरिया ही जाबे। काहे ते आगाह करत है रे गुगटाई, काहे आगाह करत है? रुक तो। नहीं, जरूरत नहीं बाटे ललका जीजी, जरूरत नहीं बाटे। वही रही का, आ लई लियो अपनी राजी पाट तू। बहुत बढ़िया बा बहिनी, बहुत बढ़िया बा। अरे, मेरे आई है जब से यहाँ रहत ही, तब से हमार करेजा झाझर कइ दिया आई। हाँ, ससुरारी नाई हमार लागत बाटे, जैसे हम यहाँ घरे का नौकरानी होई। इनका लोग हमें पगार दियत है। अरे, पैसा वो तो नाई दियत बाटे, जितना घर कमवा करावत है। एक मिली अबहिन गई थी, अबहिन दूनन का वसरी लगावे के बाटे, हमें दूनन का, दूनन का बैलावे के बाटे। तीन का तीनों हमरे घर से जब तक जइहे नाई, तब तक ई बुढ़िया, बुढ़वा, नंदिया, कौनो हमार बात मनिहै नाई। कहत नाई है, बिस बिस के काटत बाटे, जहर जहर के काटत है, लुआह लुआह काटत है। तो इनके लोगन के संघरिया ऐसे करबे, आपस में जब लड़िहैं ना, तबे आई इनके लोगन का अकिलिया ठिकाने पे कि चंपक सथवा हमरे बहुत ही गलत किया है। अरे हमारी ददई, बहिनी तोहरे ही लोगन के कारण त घर नीक लागत रहा दादा। अब तोहरे लोग चली जाबू, हम तो जी नहीं पइबे दादा। हाँ त मरी जाओ, जाओ, जाओ कहूँ ताल पखरा में कूदी जाओ। ऐसा ही तो ताल पखरा में पनिया ही नहीं होई। जाओ ही कुआं में कूदी जाओ, जाओ नम कूदत रही दखिनहिया, जाओ, जा कूदी जाओ, बूढ़ा टूढ़ा मरवराई जाओ। ए नहीं त या त अनहन का पीछे पीछे जाके हमरे नैहरे तू रहो, हमरे यहाँ रहि के रहबे अपनी राजी पर। करे, तोरे अंदरवा तनिक मोह मया नाई अपने भौजैयन खरती, इंसानियत नाव का त तोरे अंदर चीजिया नाई है। अगर तोर भौजैया मरे लागी एक बूंद पानी बगैर, लेकिन त एक बूंद पनिया नाई दिया पिए के। हाँ, यह कहबे भगवान जल्दी से उठावो। हाँ त कहबा, कहबा तो हमार मुँह पकड़ लियाबू, बूढ़ा टूढ़ा मुँह पकड़ लियाबू। हे अम्मा, हे बड़की अम्मा, हम थकी गएन बड़की अम्मा, बड़ा वजनी रहा लकड़िया। दखिनाही पतोहिया के त बैलाई दिहे। त चाहत है जैसे दखिनाही पतोहिया के बैलाए है, वैसे ललकी पतोहिया के बैलाई दे, मोटकी पतोहिया के बैलाई दे। बदरनवा त अउर करे का जानती है, यह कुल तोरे अउते है। का कहे बड़की अम्मा, का कहे? दखिनहा भौजी का बैलाई दिहिस चंपा कलिया? हाँ, सही सुने, बैलाई दिहन। काहे? मरबे हम्मे? मरबे? ई जवन बनाई के रखी थे बाटा, ई लील्याव ना। जवन भौजैया भौजैया करत ही ना, वन्हन से कहा बनावे, फिर लील्याव, ढकुआ ल्याव। लकड़ी काट के लावत हू, एहसान नाई करत ही हमरे ऊपर। गैस बटला होता है, तो चूल्ही पे नाई बनवते नमहू खाना। ई ढोठई जाइत है, केतना गोरहर गाल बाटे हमार, लेकिन देखा ढोठ के करिया होइ जात है, करिया। बस वह गलवा भर त बाटे। हाँ तो हमरे गाल बाटे, हम गोरहर हयन। ए भौजी, तोहरे दखिनहिया गतन हम करिया नाई हयन। भुलाई गयू, तू ही कलूटी कलूटी बोले का, ओका मारे पा उतरी आई रही। जाता नहीं रहे चमेलिया, जाता नहीं, का ठाढ़ बाटे। जा, जा, रोक, रोक अपने भौजाई का, नहीं तो बा बिलाई जाई कहूँ, पइबे नहीं फिर। अरे माता दा, सही में अम्मा चली गई, सही में। या दीदी, दीदी रे, हम त मानब नाई कि भौजाई चली जाए। या दीदी, देखना है भौजी, कानी कहाँ गई रे दीदी? दीदी रे, सुनत बाटे हमार बतिया? मयक लैला मयक, तनी कसका कसका बोलबे तबई सुनी तो दीदी। अरे तोहरे लोग बजाऊ, बज्जती नियव लोग, यहाँ मन कहते जैसे ढोल ताशा बजाई जाता, वैसे तोहरे पचन का बजाई दी। घम्मड़, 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 घम्मड़। हेलो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस यह हमार प्रार्थना बाटे। ए मटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Shailesh जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग, टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।